का तोरे फोन आवत बा? उठा ले दो ना। हेलो, हाँ, भाग गए। का सुमित, मेहरारू के भाग गए? चली बैठी, आजकल हमार काम धंधा रुका बा मनरेगा वाला, का करी, कुछ समझ में ना आवत बा। हाँ, एक काम कर सकी थी, मनरेगा वाला भर्ती निकाल दी। का करे, आज के समय में बेरोजगारी बहुत बा, ई भर्ती खाली न जाए, इतना जानी थी हम जरूर। निकाल दी तो हमार मनरेगा वाला काम होइ लागी। वही हमका करे न पड़े। चली पर्चा पहले छपा ली, जाई तब ओका लगा दी पोस्टर दिवाली पे। चली जल्दी से, चली, पूरा गांव में पर्चा लग गए बा, एक पर्चा और बचा बा, ये लगा दी अगवा चल के। अब एकड़ बचा बा, कहाँ लगाई? यहीं सही, यहीं लगा देते ही। केथला चपकाई, ये लोटा में पानी रखब, यहीं चपकाई दिया और का। जल्दी से चपका के चली यार। ले चपकाए दे बाटी, आराम से चली। एकदम सही बे। अब जना तो मनरेगा की भर्ती 2024 सही बे। चली आगे हम। का करी अब हम? वही बेरोजगार में वो ना कि एक प्राइवेट नौकरी निकल जाए। वो हम खेतारी खेतारी घूमत बाटी, वो गोरू बछरू चरावत बाटी। हमार संझा जाब घरे, ऊपर से चार बात पाब मेहरारू से। यार, उ का चपकावा देवलिए में? जाई देखी का उ है चपकावा बा। हम्मे लागे कुछ भर्ती संबंधित कौनो चीज लिखे बा। मनरेगा, जाई देखी, पता लगे, जाके पता लगे ना। यार, कथा की भर्ती है? मनरेगा की भर्ती। पढ़ी, पढ़ी। आपके बेरोजगारी को स्वीकार करेंगे हम, उम्र जवानी से लइके बुढ़ौती तक, पढ़ाई इंटर से लइके किसी भी कोने की डिग्री तक, भर्ती देखने का स्थान बकवासपुर। नोट, अपना मार्कशीट लेकर आएं। अरे यार, वो कौन नरेगा की भर्ती है? चलिए, तुम बेरोजगार दोस्तों को बता दिए यार, और हो सब वही भर्ती सिलेक्ट हो गए हैं। एक के साथ ही मिल काम करे, मजा है मनरेगा की भर्ती। एक गलती करे वो यार, वेतन ना लिखे पड़न हम कितना है। चल, अब जाके बात पता चले, हाली से बता दी दोस्त यार, बहुत अच्छी भर्ती निकली है। 4-5 दिन होइ गए, अभी तक केहू आयन ना हमें लगे। भर्ती वाला पोस्टर कई दिन लगाए होइ गए। 4-5 दिन। चला, एक दिन, 2 दिन और इंतजार कर लेते कि आवाज नहीं ठीक बा, ना त का करे बा। खुद जुटी जाब करे। पैसा तो बनबे करे। यार, बड़ा बेरोजगारी बाटे। पता नहीं हमारे दोस्तों को नौकरी के लाग कि नहीं। कौन व्यवस्था व्यवस्था करत कि हमारे नौकरी के लाग जात। का हो, किस हाफत गया होता है? जैसे लाग नौकरी ये लाग गा का? नाही यार, नौकरी ना लाग, नौकरी लागे वाली बा। तब कहाँ लागे नौकरी ये? यार, एक गांव बकवासपुर है। सुने हबा नाम ना? वही मतलब नौकरी भर्ती निकल बा, मनरेगा वाली, वही लागे नौकरी ये। तब चला। तोरा लगवा दी क्या? ठीक बा, चला ना। चला। अब भैया बकवासपुर वही है। हाँ, यही है बकवासपुर। मतलब कि एक भर्ती निकला रहा मनरेगा वाली। हाँ, हाँ। और हम लिख रहा पता बकवासपुर, तो मतलब पता करी आई बाटी। भर्ती देखे आई क्या? हाँ, भर्ती देखे आई। मनरेगा के? हाँ, मनरेगा के। ये तो हमारे निकारे रहे। तू निकाल रहा है? हाँ, यार लाइन में खड़ा हो जा। चला सही, सब पहुँचे। ये तो पूछे ना पड़ा। नाही, बकवासपुर कुछ हमारा परिचय रहा, साथ देखे उखे रहे, हम कहे चलो देख। चला ठीक बा, लाइन में रह जाए। हाँ जी, लाइन में। अच्छा, ये बताओ, कतक पढ़े हैं? हम ललब्बी करे ही। ओका ललब्बी ना बोलते ना, ओका एलएलबी बोलत हैं। अच्छा, अच्छा, एलएलबी, हाँ, एलएलबी। चला ठीक बा, तोका खोदे वाली ड्यूटी मिलत बा माटी। ठीक है। हाँ, दे आप मार्कशीट ये। चले यहाँ खड़ा हो। ये बता, तू कतक पढ़े है? लेंटर तक। ये लेंटर कौन क्लास हुई है? अरे वही इंटर तक। यार, हम सोची कौन नया क्लास I है बे। ले तू आपे दे। चला, तो हम माटी ढोए वाली ड्यूटी लागे। जा बाहर खड़ा हो। देखा, ता दूनो के पेमेंट है, वो स्वाद अनुसार रहे। स्वाद अनुसार मतलब? मतलब जैसे काम करबे वैसे मिले। अच्छा, काम के हिसाब से। हाँ। तो ठीक है। देखा, तोका सबके बिहान काम करे आवे के बा, बाकी तसला फरुआ सब व्यवस्था हमारे खाए पिए के। ठीक बा। ठीक, कल समय से आ जात जाए 9 बजे ले। 9 बजे ले? हाँ। ठीक है। तब जात जाए। सुबह हम चलते हैं। कल से आ जाए, ठीक है? हाँ, चलो। चला, कम से कम भर्ती दो जने तो आई गए, चली हम आऊ अब आराम से। देखिए, बाकी भियान के पास लखब। चलिए। 9 बज गए हैं, देखो सब आवत होंगे। हम बैठे रही, आवे तब जाई तालाब खुदावे। अब इतना देर होइ गई, अभी तक आए ना है। 9 बजे कहे रहेंगे सबके। चला, कुछ देर और लख ले भाई जी, ठीक है भी। आइए सेठ। आ जात गया, तारे इंतजार करत रहे कब से। चला, इहाँ ज्यादा देर ना खड़ा होके, चला तालाब खोदे के, ठीक? चला। ठीक है। चला, लगते चला। खाना बाटे हम सबके। अरे, सथवा चलते ही ना। अच्छा, चला जल्दी से। हाँ, फरुआ तसला ही रखवाए ही। आगे चला, चलते पीछे पीछे। आराम से आवत जाए। ये तलबा खोदे के बा। हाँ, एका पहिले खोदवाए रहे तो कमवा रुक गया रहा, ई भर्ती निकाले के पड़ा रहा। अच्छा। हाँ, ये खोदे के बा, अब यही के ऊपर अब और गाजे के बा। हाँ, खोदा, धरा हो तसला। यार, ई कौन तसला धराई है? कैसे रख दिया था लेके? सीधे धरा। भरा हो। ठीक है। फेंके रहा, फेंके रहा। क्या तेरे को फोन आवत बा? उठा ले दो ना। हेलो, हाँ, भाग गए। का सुमित, मेरे को भाग गए। ले यार, बेचारू दिन में खर्चन सोचे रहा, संझा गोड़ में जे वो काम खतम होइ गई। तुम्हारा मूड जिन खराब करा, जैसे खड़ा खड़ा रहा। ये बताओ, मेहरारू गनौरे रखे रहे, का दिन भाग गए? हम कहा काम हम ना कर, जा हटावा, हटावा। बतावा, इतना दिन बाद कामो स्टार्ट करवा रहे, वो मारन लोग कह देन। अब गहनौरे मेहरारू लावत जावत भाग के जाबे के रे। जा पे मेहरारू समार, अब का करे, दूसर मनई हेरब। अब हमरे बस के बा ना इतना बड़ा तालाब खोदत। चली का कोई तरह का लेके चली अपन घरे बाहर। अब ये कली आराम से लेके चली और का।